आज चलत ही ना, आज इतना मेकअप कइ लेब ना, आज इतना सुंदर लागब ना, का बताई। रोज कही थे हमें शॉपिंग करावे का, कहियो मैं शॉपिंग ना करौतेन। आज हम इतना सज लेब ना, आज हीरोइन जैसे लागब, हीरोइन खान लागब ना, तब तो मोहाबे करिहैं, कहिहैं आज सजी हो, आज ले चलब घुमावे तोहका मॉल, और कभो लेके जाते ना। आज हम इतना अच्छा मेकअप कइ लेब ना, इतना अच्छा मेकअप कइ लेब, इतना सुंदर लागब ना, हम का बताई। जितने बखानी उतने कम बा भैया। हम आज इतना सुंदर मेकअप करब, काहे से बहुत अति होइ गवा बा, कहियो घुमौते ना। आज सुंदर सुंदर सजी है, आज देखा, आज एक नंबर के लागत है, आज घूमे जाए लायक है ना। हाँ, अब हम एक दिमाग लगाए ही, जितना दिन से हम परख ना पाए इनका, अब हम परखब। अब हम इनका परख पाउब, परखब का? अब हमें रेडी है ना, देखा, अब हम सुंदर लागब, तो कहिहैं, "जानू, अब तुमको ले चलेंगे घुमाने।" तो अब हमें घुमावे ले चाहिए ना, यही मारे आज हम रेडी है। अब एक दिमाग आए बा, और कुछु न करब। पहिले आ जइहैं तो पहिले बैठी रहब, अब पता किहे रहब कब अइहैं, और जब अइहैं तो ऐसे रोवे लागब। रोब, कहिहैं काहे का, तो कह देब आज हम शॉपिंग करे जाब, आज हमरे पैसा चाही हमें, और हमें तोहरे साथे चलब। और कहा थे ना मेहरारू के ले जाए घुमावे के पता बा, मेहरारू जौन माँगे ना खरीदा तो बेइज्जती होत है। एक मारो अपन मेहरारू घुमावते नाय। हमें सबसे बड़ी टेंशन तो इहे बात के बा, आज घूमब, उन्हीं के साथे घूमब, चाहे जौन होइ जाए। और कहा थे का, तैयार ना रहती, जैसे फूहर सजी रही हैं। तोसे ज्यादा तो रोडवा पर के मेहररुए सजी रहत ही। तो भैया ई बतावा, आज हम यही मारा सज के खड़ी है कि आज हमहू चलब घूमे रोडे पे। रोडे पे कहाँ घूमब? बढ़िया शॉपिंग वॉपिंग कराया हमें अच्छे अच्छे से, और घूमब तो अच्छे से। पहले लेकिन फोनवा कइ ली, पूछी कहाँ है। हाँ, पहले फोनवा कइ ली, तब पता लागे कहाँ है, तब ये लागे जानब ना। और केहू बतउबो न करब कहाँ जाब घूमे। हेलो, हाँ, कहाँ बाटे? हमें घुमावे ले चलबे कि नाय? हम घूमे लायक ना है का? हमरे आँख दीदा फूट गया बा हमार कि हम तोरे साथे घूम न पाउब? केहू से खराब बाटी का हम? अच्छा, ई मतलब बा। हाँ, बहरवा में सोचत रहे थोड़के घूमे के तोहरे साथ, लेकिन तू घुमबे न करबे, त कौनो बात नहीं ना। लेकिन इंतजाम केहे रहे आपन, इंतजाम के मतलब आपन देहिया मजबूत केहे रहे, और का बा। आज तू हम सुधार देबे। कैसे सुधारब? घर आवा, चिमचा बेलना साथ सुधारब तोहका। पहुँचा तो घर एकदम। जब देखा तब, जब कहब तो ले चला घुमा दे, तो कहिहैं कि नाही, घूमे लायक ना हो। आज तो हम इतना सुंदर मुंदर है, इतना सजी बजी है, का लंदन टॉप लागत है आज, लंदन टॉप आज नंबर 1 के लागत है। और तोले समझ में ना आवत बा ना, आज तू आओ, तिमटा बेलना से मारब तोहका हम। ठीक बा, तू आज आवा देखा। अच्छा ना मारब, जब लिया चलबे त ना मारब, तब तो तुम्हार क्यूट क्यूट पति देव हया, नंबर 1 का पति देव हया। तब तोका काहे मारब जो तू हमें लिया चलबे तो? तू लियउबे ना करबे तो मारब? तो ठीक है, आज तू घूमबे ना पक्का, प्रॉमिस करा। तो हम देखा काजल लगाए ही, लिप लाइनर लगाए ही, का कहते हैं, अरे लिपस्टिक लगाए है, का कहत, काजल लगाए है। तो हम इहे सोचत ही कि थोड़के हमहू घुमाए देते, तो आज हमहू खुश पसंद होइ जात, सुंदर उंदर लागे थोड़के तोरे साथे घूमे में ना। तो घूमबे ना? हाँ, घुमाया है। तो साथे घूमे चलबे, अब भुलाया ना। ठीक बा, आवा, हम घरा बैठत हई। पैसा वैसा निकाले आया, एटीएम से लाया ना, तो कहे औंठवे ना लागत, तार औंठवे काट डारब हम। टेंशन ना लेना दिग्गाड़ू। ठीक बा, अगर आज ना घुमाया ना, तो तोहार हम सब गति बताउब आज। तुहें बेलना चौकस चिमचस मारब। ठीक बा, रखा, जय श्री राम। अब समझ में आए, इतनी देर से हम इनका पलझाए, न उ करी तो आज चिमचा बेलना लेहरा, धत तेरी की, धत तेरी की। आज हम बहुत मार मारब। जब देखा तब हमें शॉपिंग ना करौते। कितना दिन से शॉपिंग ताई तैयार है, इतना क्यूट क्यूट बाटी, इतना क्यूट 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 चेहरा लेहे है, कौनो कमी बा का चेहरवा में? एक नंबर के लल्लन टाप लागत है।